यो भाई, बम्पर छूट, टमटम कंपनी बहुत बड़ी कंपनी है, लेकर आई है इनाम। हवा ना लगाए, टमटम कंपनी बहुत बड़ी कंपनी है, जान ले, पेला तेरा मुकदमा सब्जी नहीं हटाए पाई। हाँ, हाँ, जाबे तू, हम कैसे जाए, बाप। साल में बड़ी रुपया कमाए हम दोस्त सबकी, हम बहुत रुपया, मछरी बेचे हैं 3.5 लाख का। ए, दिया भरा है, पैसवा से भरा है जब ये दिया। जितना तू मछली बेच के कमाने, उतना हम भीख मांग के धर के हम जेबे में रखने कमाए। हाँ, तो तू भीख मांग लाग दिखा तो। क्या करी, मछली बेच के कमाए, भीखे मांग के कमा ली थी हम। हाँ, तो बहुत ज्यादा रखे हम, देखो जेबिया में। हाँ, तो अब क्या बड़ी रुपया कमान, पूरा दोनों जेबिया भरा है। ला, हमके बहुत खाओ यार। ये पेटहवा कहाँ आई गए हो? आई गए, ना, शर्म नहीं लागत है, चलावत हो। का शर्म लागी? दूसरे के यहाँ खात शर्म नहीं लागत है, सब मांगत खात चलत हो। वो हमार आदत है। आदत है? हम चाहे जेकरे घरे पहुँचे, तुरंत खाई पहले पहुँचे। काहे झुका हो? का झुका है? ऐसा लागत है जैसे तोहार बवासीर पिरात है। बैठो। का बैठो, बैठो, बैठो। बैठो। बताओ। कही तन अब के हम बड़ी रुपया कमाने हम। 3.5 लाख के मछरी बेचे हम, देखत जब ये ऊंचा भरा है पूरा। तो का कहते तुम भिखार हन का? लागत तो ऐसे है। भिखार। आज हम तारा 50 बीघा खेती किया है। हाँ। वह का पता है? तब ऐसे दौड़त खाए का। भैया, कमा कटे लगी तो बढ़िया पेड़ रुपये, रुपया आई है हमरे। तू का जानत हो? तोरे लोग मेहनत के कमाते हो, भीख मांग के कमाई है, देखो। भीख मांग। क्या बा? यो भाई, बम्पर छूट, टमटम कंपनी बहुत बड़ी कंपनी है, लेकर आई है इनाम। 1000 में खुर्चिए कूपन और लीजिए कूलर, कूलर और फ्रिज और हो जाइए मालामाल। लेबो हो बाबा? का हो बाबू? अरे इनाम हुआ है, 1000 रुपया देबो? नहीं दे पाएबो। अरे कुपनवा खुर्चबो, देखो खाना बनावे वाला निकरी, और ई हुआ है, का बोलत है, आग तापे वाला, अच्छा। अब पानी गरमावे वाला है। ओकरे बाद कंपनियो ही इनाम मा, 2 बीघा खेतवो मिली। बताओ खुर्चबो? अरे एक कूपन ले लियो, एक कूपन खाली खुर्च लियो, है रुपया? हाँ? चलो ना है। लागत बोहनिए नहीं होई का? ले भाई बम्पर छूट, आइ गा है आप लोग के गाँव महिया। खुर्च लियो, लियो फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, और जौन चाही तो लियो, मोबाइल लियो, सैमसंग। ए बा, ए, ए, नया हो। अरे, ये लड़कन के खेले वाला चीज ना है वो। अरे, वो लड़कन के खेले वाला चीज ना हुआ है। अरे, 90 रुपया भरे हम, 3.5 लाख रुपया। सही आई, जूता पहन के आई। जूता वो निकाल, जूता लायो। राय तो जूता तोहरे ना निकलो ही ना। अरे, एक बार यार। अरे भाई, दू जने तो पहिर के बैठा है। ये तो निकाल, निकाल। अच्छा, तू चला आ रहा है। पहले चलाई? हाँ, तू चला। चला आओ तू। ये हमरे गाँव में सेटवा कहाँ पाई तू? अरे लिहन भाड़ा पर लिहन है। अरे का रख्या हो, का बेचत हो तू? अरे इनाम हुआ है। तो दिखाओ। बहुत बड़ी कंपनी है, टमटम कंपनी बहुत बड़ी कंपनी है। अरे तो दिखाओ तब तो लिया जाए। लेकिन तोहरे सबसे मान के हइये नहीं है। अरे हमरे लिया जाए, लिया जाए, पैसा कमी है। पैसा वैसा है? तब हाँ, भरा है। अच्छा तो लियो देख लियो। हाँ। ई हुआ खाना बनावे वाला। हाँ। और ई हुआ पानी गरमावे वाला। हाँ। और ई हुआ कौड़ा तापे वाला। हाँ। ई का रेट से है? अरे रेट ना पूछो। हाँ। या कूपन खुर्चो, हाँ। 1000 रुपया लागी, अच्छा। इनाम निकरी। हाँ। और अगर नहीं निकरा, तो एक के बदला हम 2000 तुम्हें दिया। मने ई है कि और कुछ है? अरे यार, बहुत सामान है, washing machine, fridge, cooler, AC, ओकरे बाद बुलेट ट्रेनो तक पाए सकत हो। अच्छा। और 2 बीघा खेतो तोहरे नाम से बैनामा होई, अगर कूपनवा में निकल गए तो। तो ले ले। तब लाओ, कुछ देखा जाए। का देखाई? और तो सामानवा तो तोहरे पास है ही ना। अरे यार, और सामानवा मोबाइल तुम्हार पकड़ो तो, और सामानवा गाड़ी में ही है। अब तुम्हें हम और दिखाई दी थे मोबाइल। तो गड़िया कहाँ है? तोहरे गाँव के रोड ऐसन खराब है, पैदल चले लायक ना है गाड़ी। तो कहा तुम्हें रोड पे खड़ी है, वो दू जन के निकला हेलीकॉप्टर। अच्छा। पर्ची बना के दे दिन गए दिल्ली। चलावे। खुर्च ले हो। या देखो। भाई, आँख ना लगा, पहले कूपन खुर्चो, या देखो। मोबाइलियो है। ये देखो, सैमसंग। हाँ। ये चाइना मोबाइल। हाँ। भाई देख लो, ये 2 बीघा का नकल है। हाँ। या। तुरंत हाथे वाथ बना। हाँ, देखिए। ना, ना, हाथे ना निकल। अरे, देखाइबो तनी पहले कूपन खुर्चबो तब। तो 3.5 लाख के बचे। चलो यार, ये सबके मार के ला। अरे, रुको, ना, रुको, बैठो, रुको। बैठो, रुको, निकाले थे। लेबो? खुर्च लियो। खुर्चा हो, लियो। लाओ हो खुर्ची, लाओ। लियो भाई। लाओ। लाओ, हम दियो खुर्ची, हम खुर्ची। तू का खुर्चबो? तू का खुर्चबो? तोहार का औकात है? नाच नहीं के मांगे 50 बीघा बटैया जोते, हमार गाँव कोनो इज्जत ही नहीं है। बटैया जोते हैं, वही मेर रहो। लाओ, लाओ दियो खुर्ची हम। बारीक आदमी के सामने हमार बेइज्जती करवा दियो। दे दो, ना दे दो बाबू, नहीं दे दो अरे भैया। तोहरे खुर्ची ही लायक ना है। बाबू नहीं दे दो खुर्चन दियो। तू दियो हो खुर्ची हो। पहले पैसा दे, पैसा। हाँ, लियो पैसा लियो, हम खुर्चा। लियो, पैसा लियो। हेलो, हम खुर्चबा। रुक जाओ। और ना निकरा तो? अरे ना निकली तो हम भाग जाए यार, गाड़ी तोरे घर के सारे गाँव बाहरे खड़ी है। तो वो है, अपना सामान कुछ लाना है, निकले के चाहिए। 2000 रुपया दे, ना निकली तो। ठीक है। हाँ। अरे देखो तो बाबू, का निकरा? नीलमिया चड्ढी, वो भी फटा हुआ। आज बताओ, धूम बाटे मिठाई। हेलो, निकरा। भैया। हेलो भैया, टमटम कंपनी का ओरिजिनल चड्ढी। फटा हुआ। मान के कवन किस्मत है मर्दे। काहे? हम्मे लाओ निकारी, अब्बे देखो। लाओ, पहले रुपया दो। अरे दिया। ले पकड़ो। लियो, ये एक ठो लियो। देख तो बाबू, दिया भैया तो। ए, तू करे गाँव मजुआ, टमटम कंपनी से आपको मिला बढ़िया टार्च। ये लियो, ये लियो, बढ़िया टार्च। तहू निकरबे? ना निकाल ली, कहाँ घर से देखे भिखिया मांग के निकाल के दे। निकाल ले, ले, ले। हम अपने हाथ से लेबै। ले, पहले पैसा। पहले देबो। पहले पैसा नहीं तो चली हम। नहीं ला, अच्छा ला। ई टार्चवा नाई जलत हो। उ जल जाई अब, जब हम ऐसे जाए तो तुरंत जली। देखो का निकरा। ए निकरा तुम्हारा रूसी निकाले वाला दवाई, मार ले गयो। हेलो। ई है हुए किस्मत। रूसी निकरे वाला दवाई। हमें टार्च मिला, तोहार दवाई मिला, तू नास कब चड्ढी नहीं पहनत हो। पहनत रहे। आ वो फटा चड्ढी, नीलमिया चड्ढी पाया हो। यह कही था। करे, यहाँ आओ। हाँ। ई तोका चड्ढी मिला, हाँ। यका रूसी के दवाई मिला, हमें टार्च मिला, 3000 रुपया दिया गया, यही निपटाई दी सब ठगुआ रहा। पकड़। पकड़ो, पकड़ो, हाँ, पकड़। चूतिया बना दी। हाँ भाई, रुको। चूतिया बना दी। ना तोहार fridge, cooler, helicopter, train, bullet कुछ देखाबे ना। अरे, 2 बीघा खेत हो, तू दिया कतरू कहाँ चला गया? अगर तू दकलियो ना देखायो, लूट लिहो 3000 जात हो। अरे, जौन किस्मतिया में रही, उहे तो पइबो। अब हमें जाए दो, हमार काम है। अरे, रुक जाओ, हाथवा ना लगायो। टमटम कंपनी बहुत बड़ी कंपनी है, जान लो, पेला तेरा मुकदमा सब्जी नहीं अटाए पइबो। कहाँ हो तू? कहाँ जाबे तू? हम अरे, तू कैसे? देखी का मिला, का मिला यार? ऊपरा वाले में तो कुछ ना यार, जेकर लूट लाए, पूरा बैगवा लेके चला आया है। ए, देख, हम्मे तो कुलिये मिला है, दे मोबाइलिया, एक, दो, तीन, जाई जो देखी तो। ये तो खाली है। यहो खाली है, चूतिया बनाई दी का, 1000 रुपया लेके चला गया, लूट रही तू। यहूँ कुछ नहीं है। अरे, चूतिया बनाई दी यार। 1000 रुपया वो लई गए, मैं का चूतिया बनाई दी सी, बियग बियग हाथ है, है तो का करी, 1000 लायक हो ना है। पाई गए बाबू, बहुत सामान मिला। आई, कुछ तो है ना। अरे दादा, ये तो चूतिया बनाई थी, कुछ पैबे नहीं देना हम। कुछ ना है, चूतिया बनाई। भाई, 1000 वो चला गए दादा। बाप रे बाप, माल लगे हमें रूसी दवाई मिला। ए, जो तमाकू हो, जाए देखिए उनके लोग का पाए। का पाए? अरे का कुछ पाए? ना मिला यार, अरे ना, 1000 रुपया लूट के चला गए रे बाप। चला गए 1000 से। ये का हो, खा लिए कुल? हाँ यार, चूतिया बनाई। हमहू चूतिया बनाई गए, देखो का दे के गा तमाकू, का रूसी मार दवाई हुआ है। चूतिया बन गयो, 3000 लेके अरे हम तो सोचे कि माल लेके तापे ठंडी में ही, गेन करा तू एक टोक को हुशियार को तू तो ना, तू हम पहले बस पनौतिया जानत रहे, तू का आवाज के वो। देख, कई बज गए रे? भैया लोग, ऐसे गाँव में चूतिया बनावे वाले बहुत लोग आवत हैं, लेकिन आप लोग चूतिया ना बने, जैसे यहाँ आम चूतिया बन गया है। भैया, आप लोग होशियार रहो। और भैया, अगर वीडियो अच्छा लागी तो ये कहूँ है, लाइक, कमेंट और सब्सक्राइब कर दियो भैया। और बहुत बहुत धन्यवाद। जय।